No, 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 no. तू कैसे करती है, तू कैसे पी के मरती है? हाय, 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 तू कैसे पसंद करती है, तू कैसे पी के मरती है? ए, बतावा, न कौनो धंधा, न कौनो पाती, झूठा ई चकवा के नाचे कौनो फायदा नहीं है। हाँ। ई हमार अड्डा ठीक है, ई बैठे आराम से। हाँ, एकदम गुरुदेव लागत है। कहबे करे कुछ 10-20 रुपये देबे करे। गाँव में न काम मिलत बा, न धंधा मिलत बा, एकदम दिमाग खराब बा। काव करी, काव न करी, समझे में नहीं आवत बा। काम कहाँ पाई, कहाँ से पैसा कमाई, कुछ समझे में नहीं आवत बा। सरवा दिमाग इतना खराब बा हमार, का हम बताई। वाह, एक चेला आवत है, लागत हमार काम बन जाए। ए बच्चा, हियाँ आवा। अरे प्रणाम गुरुदेव। अरे हम गुरुदेव ना हो, या अल्लाह देखा। बैठा, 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 बैठा। अरे गुरुदेव। देखा, हाँ। हमका लगा तू परेशान है। परेशान तो गुरुदेव बहुत बाटी, कुछ कवन काम करी, काव करी, कुछ समझ में आवत नाई ने। बस तू काम के चक्कर में बाटे, हमहू काम के चक्कर में बाटी। हमार तो लहन काम बन गए। जितना आदमी लिए बे, जितना ग्राहक लिए बे, हाँ। उनमें आधा पैसे तोहार रहे, आधा पैसे हमार रहे। हाँ। समझता हमार बात न? हाँ, हाँ, समझत है। ओ गुरुदेव, ग्राहक तो ले आई, लेकिन हम तो पैसे कमाए तो लेबै, लेकिन आराम कैसे होए गुरुदेव? अरे तो ये इतना पता होत तो ये हम बैठे ना रहित हम। हाँ। हम का जानता है? हाँ। दर्द एक गोली ले ही। हाँ। और सुन्न करे वाली गोली ले ही। खिया जब 10-20 मिनट आराम रहे। समझता कुछ? देखा गुरुदेव, हमसे उसी ना मतलब बा, आराम होइ जाए के चाही, पैसवा जइए हमहू के मिले के चाही, तो हमारे ग्राहक लिया के ठीक लगा दी। बस, बस, उतना ही बहुत है। हुआँ गाँव में ना मार भगावा गए है। ई सरवा, ई तो पियाला हमें दिखात, अगर पी के अगर गाँव सबको बताइ दे असलियत तब, तब तो हमरे गाड़ी के बम्बू लगाए सब खदिए। लेकिन हम चतुराई रहे अपने आप से। हाँ। भाई, पेटे से आराम अरे, का हो, का हो, का हो, सुशील भाई? ई का अरे पेट में दवाई? यार, भैया, का बताई यार, राजेश भैया, यार, बहुत ज्यादा पेट, देखा था, पेटे के इलाज करावत करावत मारे पेट अंदर होइ गया, ऐस होइ गया। अरे, चुप रहा राजू, देखा था इतना बढ़िया, चला हम तोका दवाई बताई दी, बहुत बढ़िया दवाई दिए थे भाई साहब, हमार गर्दना पिरात रहा इतना ज्यादा, वह जिन्हें महाराज आए यहाँ हुआ, हाँ। बाबा, हाँ, एक नंबर के दवाई तोहका देही भाई साहब, ना आराम होत बताया हमका तू। चला अरे जा। भैया, का राजेश बताई यार, इतना दवा कराए, झाड़ फूक कुल कराए, लेकिन सरवन झगुअल पैसा लइ ले, ढेकार तक नाई लेत। अब का बताई, अब हम तो बहुत भी आई है। हमरे बात के विश्वास करा भाई, तू चला जा, अगर ना आराम हो तो हमका बताया यार, तोका हम गलत राय दे भाई। भाई, गारंटी लेबे चले के पड़े साथ। हम गारंटी लेते, चला। गाँव के है, पिया है, चल बा, ठीक है। अरे, का बताई? एवा, एवा, चेलवा लिया, क्या होता है? लागत है महीने भर में करोड़पति हुई। तोरे गुरुदेव। कहाँ बाटन तोरे गुरुदेव यार, जल्दी अरे, यहाँ बाटन, यहाँ, अरे, टेंशन जिन ला, एक यहाँ बाटन। गुरुदेव। अरे, गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। गुरुदेव। देखिया ना, कैसे ध्यान दे, हाँ? हमरो ध्यान दीन रहे। तो देख ले का होत बा उनका। ठीक बा? देख ले, कैसे देख ले, ठीक बा? ठीक, ठीक, ठीक। हाँ। जा। अरे गुरुदेव, तो कौने हथवा में जड़ी बूटी निकाला, हथवा में निकाली क्या? अरे, ई सब जादुई है। एका खोल लिए, एमे रहे इतना नन्ना, वो खाया काम होइ जाए गुरुदेव ना? एकदम 100%। हाँ, जा निकरा, निकरा, हमार दूसरा ग्राहक देखे। चलता ही गुरुदेव। ये लइका हनियन सूत जाला कोरहा में, दिया के अजोरा में ना। अरे सरवा। गुरुदेव, ब्रज के पुकाई ले। ये तो टपक पड़ा। पा लागी गुरुदेव, पा लागी, पा लागी गुरुदेव, गुरुदेव। बैठे, बैठे। का समस्या है? अरे गुरुदेव, एकदम फिट आराम होइ गए। एक काम है, रखी बताई देबे, ठीक है। बतावा। हमार शादी बियाह होत नाई बाटे। अब जवन लड़की देखा थे, समझ मुँह मिचिया की जैसे मान परे कौनो भूत देख ली नहीं। अरे, ये तार मुँहने तावक पिछवाड़ा ऐसा था। हाय, हाय, गुरुदेव, कौनो ऐसन चमत्कारी बताई देता, कौनो ऐसन गोली दे देता, जौनी हम गायब हो जाई, आ जाई के मजा ले, और कुछ ना कुछ। आप जितना पैसा कहबे, आपको देब पैसा। ये बात है? हाँ, लेकिन बताई देता, जाई तो एक मिले सार है, मुनरा, उ सार देख देख हंसा तो उनका जाई तो मार गिर, कौनो ऐसन दवाई बाटे जौने से हम गायब हो जाए। बहुत दवाई बच्चा, बहुत दवाई बे। गायब होए वाली दवाई दिया गुरुदेव। हाँ। जौने मार जाई उन्हों मार। दुई दवाई बा। एक के बिन गायब होई वाली, एक के गायब होई वाली। कवन ब्रांड देई तोका? तो बिन गायब होए वाली ई किस गुरुदेव? एका जे गायब रहा तू खात है, फिर आ जा तो वापस। अच्छा, दोनों चाहे गुरुदेव, गायबे हमेशा थोड़े रहा भाई। ला, जब समस्या पर तब हमें लगे, तब एका हम देब। ना गुरुदेव, देखा। तब ना चल पाए। अच्छा, अच्छा, ठीक है गुरुदेव, गायब होए वाली दे। गायब होए जाई, ओका सारे के मारी, हम कहा था, बड़ा चिढ़ावत है। पहले पैसवा? अब पैसवा गुरुदेव, गुरुदेव, ले बा। ते खाई ली गुरुदेव? हाँ, अब्बे गायब हो जाए? तुरंत ग्रहण करा। अब्बे गायब हो जाए गुरुदेव? तुरंत ग्रहण करा। तो देख नहीं पाए गुरुदेव ना? ना है। चला ठीक है, रुका गुरुदेव, अरे जानता है मुँह ना कहीं। अरे। हम तो ऐसे ही। गुरुदेव? कहाँ गए हो तू, कहाँ गए? अरे यार, तू देखात ना, ये कहाँ गए? अरे यार, कहाँ गए तू? अरे गुरुदेव, हम आप सामने अरे गुरुदेव, प्रणाम। प्रणाम, खुश रहा, खुश रहा। ई बतावा हाँ। कि तोका देखात आई क्या? नहीं तो हमका कुछ ना देखात बाटे। के कहाँ बा की? क्यों ना आई? देखात बा? नहीं तो देव, जवन ग्राहक पठाए रहे हैं, अरे गुरुदेव, के मारत बा? अरे बच्चा, जवन तू काल ग्राहको भेजे रहा ना, हाँ। वही कम, उ कहे से कि हमें गायब होए वाली दवाई दे दे। हाँ। हम ओका दे दे, उ गायब होइ गए। कहाँ बाव? देखात ना ने। वही तो ओका चापत है। कहाँ बा? देखात ना ने, कहाँ बाव? अरे उ गायब होइ गए बा। क्या? कहाँ बा? देखात ना ने, हमका बताओ। कहाँ बा गुरुदेव? हमका लागत गायब होइ गई। अब चली, ओका मुनरा उ मार, मार, उ में हगी मुत मारे। जब तक हगी में मारे ना, तब तक सारे को ओका सही करो। और मुनरा के जवन दुल्हनिया है। ओ गुरुदेव, हाँ? ओका तू कवन दवाई दे दिन रहे? गायब होइ गई। गायब वाली हम तो देखे तो नाचत रहा सरवा, हमका मारे से झापड़, हमरे तो इतना गुस्सा लाग रही। मन कहा था एक झापड़ मारे ओका गिरिन जाए ओका। अरे तू अबे जनता ना, ये पैसा ही ऐठे की स्टाइल है। एक काम करा, जहाँ जहाँ उ जाए, ओसी पहले तू जाए पहुँच के ना, हाँ। ओका पैसा दे दे। ने, जेकरे लगे जाए, ओसी पहले एकरे पहले पहुँचे ना। ओसी बतलाई ले भाई। ओसी बतलाई, पैसा दे दिए। हाँ। ने, एकर हम समझे, ओका तू समझ लिए। हाँ, अगर जान लिए, अगर हम पकड़ा गए दोस्त। हम कहा थे, महाराज, तू ना पकड़ा जाबा, जैसे मिले जाए, हम उसे जाके पहले मिल ले, ओका पैसा पकड़ा देब ने। जा, जा, जा। जा, हमार आशीर्वाद तोरे ऊपर बरसत रहे। गुरुदेव, हमका आधा पैसा देत रहबा, हम ऐसे काम करत रहबा, लेकिन हमका बताया जाबा तब। ठीक, ठीक, चलिए गुरुदेव। जा, जा, चला, ठीक बा। जय राम जी की भाईकरा। जय भैया। और बस बढ़िया बा भाईकरा। ई कहा तही। हाँ। अरे सुशीलवा सार पगलान बा। हाँ। कि महाराज के लगे ग रहा है। हाँ। अब ओका ऐसे दवाई दे दिहन कि ऊ सोचत बाटे कि हम गायब होइ गए बाटी, कुछ भी कह सकत है, बैंक लूट सकत है, कि मेहरारू के छेड़ सकत है। हाँ। ओका ऐसे लागत बाटे। हम कहते तोहर खर्चा बर्चा हम ना लाई ले, जब तोहरे लगे वहाँ ऐसे औते बाटे वहीं ओरी, एक बार हम पहले भागी आए तोहरे लगे। हाँ, हाँ। अगर उ तोहका कुछ कहे, हाँ, कोनो बात कहे या सुने, कुछ भी करे, ठीक। तो तू ओका जिन महसूस हो दिया कि ई गायब ना आइने। ठीक है। ओका ऐसे ओकर साथे मतलब व्यवहार के है, जैसे लागत हम देखता ही ना आई यही। ठीक बा? ठीक। तो हम खर्चे बर्चे धइले, भाई साहब, ओका जाना जिन दिया कि उ हमका देखत बा। हाँ। भैया देखे, हाँ? ठीक है, जा। हम तो गायब हवे के, इनका चाहे लतिया के मारी, चाहे मारी हग मुदी मारी, कुछ न कह पाई ससुरऊ। बतियो न सुनत होए ना। गुरुदेव के बाद आशीर्वाद है। गायब है एकदम पूरा। Oh, no, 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 no. गायब है। पूरा तरह गायब है। अरे, हरा नहीं देखा, कहाँ मार रहा है? अरे, अरे, हरा नहीं, कहाँ मार रहा है? अरे, कहाँ मार रहा है? बड़ा चिढ़ावत रहा सारे, बड़ा। काम कमा लो यहाँ से। बोल दे। जाइए के मेरा भी अरे भूत, अरे भूत, भाई, भाई, भाई। अरे यार, वो सुशील आवत है नहीं यार। हाँ, हाँ, हाँ। पैसा पाए चला अपने उसमें ना आजाद हो जाए ना। हाँ, देख हम ना सारे। साले सुशील भी। हाँ, मारता है। हम मारे रे? ना मारा यार, हम आई। हम मारे रे? और क्या मारे से? भूत आए। का मारे रे? फिर का मारे रे? हम मारे हैं, जौन हमें मारता है। भूत आ गया रे, अरे भूत, अरे भूत। रुक, रुक। ये कहाँ भूत आ गए सारे? इतना दिने में रात के भूत आवत ना। हाथ के मार, त तू मारता हमें। हम ना मारे, सही में कसम। इधर हमका देख ना जात, एकदम पूरी तरह गायब है गुरुदेव, सही कहे। अब चल भाई। की मारे सी। ये हमरा तार का भूत भूत चला था। अरे चलते ना देखा तो। No, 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 no. देखा तो तू हमका कहा? नहीं, हम पैसा पाए रहे तब तोका बोलत ना रहे। मेरे साथ धोखा, इतना बड़ा धोखा, कहीं देखा था? बिना देखे मारता ही। अरे सरवा, इतना बड़ा धोखा कहीं दे। पैसा दे रहे तब चुप रहे इतना देर। के दे रहा? जे तोरे साथे रहे ना, जिने आए रहन, करिया करिया कपड़ा पहने रहन। अरे सरवा, गुरुदेव सरवा, एकर मतलब सबन देखत रहो। हट जाइए। अरे बपई, बपई, ई सरवा देखत रहन। आज हम गुरुदेव का, आज हम बताई, आज बंदूक या नहीं कर का ससुरा कितना बड़ा धोखा। सारा